बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। भैया, बोल बम। बोल बम, बोल बम। बोल बम चलत हा? हाँ, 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 हाँ। बोल बम चलबा? क्या हो? दुनिया मारकंडे धाम पे एकदम पूजा करत बारे भैया, तोहूँ चला पूजा कइले। बस, बस, दुकान बंद कर। हाँ, दुकान बंद कर, तत्काल चला। चला, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। चला, बोल बम, बोल कंवरिया, बोल बम, बोल कंवरिया, चलत ही आज बम भोले। एक्कौ बम देखात नाय बाटन है, न गांजा बा, न गूंजी बा। बिना गांजा गूंजी कैसे काम होए? आज कंवरिया वाले कौनी ओरी कुल घूम गएन, कौने धाम पर चला गएन, हम मारकंडे धाम पर पहुँचे वाला बाटी है। ए भैया, केउ देखात नाय बे जंगल झाड़ी में। आई चला त, चला देखी त केउ बम मिले थोड़ा जे गांजा साजा पियावै। बिना गांजा साजा पिए तब काम होए न। बोल बम, बोल बम, बोल बम। अरे राम हो, डोलत डोलत काल्हि से पैदल बिना चप्पल के हम एकदम परेशान होइ है। कौनो बम मिलत नाई है, गांजा गूंजी कुछ मिलता ही ना है। कहाँ चाचा, कहाँ जाता है? अरे का भैया, का बचवा? हाँ। दुनिया बम भोले टूट परा बाटे, तू कहाँ बाटा है? हाँ। अरे हमार 3 दिन से निकरा बाटी निनारे छी गोड़े जवन आए है। अब एकदम गोड़े का चाम कट के बाटे है। भगवान शंकर भगवान हमरे ऊपर खुशी होइ गए हैं। तो ले जाते हैं कांवर? जात ही कांवर और जल चढ़ाउ, हम दोनों बगल कांवर लेहे बाटी, एक एक बाल्टा भगवान चढ़ाउ, निहाल होइ गई ही। अच्छा, तू जा, हम काल जाबे। ए भैया, एक काम ही बा है। हाँ। बन्ने हम थक बाटी है, एठे परवीनवा चक्की वाला रहत रहा ही। हाँ। ओका तनिके बतौते ही जंगलवा में रहत रहा, गांजा पी लेत भाईवा। हाँ, जा बैठा है अड्डवा पे। अड्डवा पे होइहीं? हाँ। चलत ही है। हाँ, जा। चला भावा, जा, तब जा, तू जाता है। हम काल जाबे। हाँ, तू काल आउबे? हाँ। काल आया तब हुई मारकंडे धाम भेंट होए। हाँ, हाँ, जा। हाँ, चला, ठीक बाटे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। अरे का भैया गुलाब? का अरे बम? कब तू निकरा रहा है? कहाँ? अरे बोल बम बम कब निकरा रहा तू? तो हमसे आगे पहुँच गया है, देखत ही है। हम बोल बम ना जाता है सर। अब ये सब ना जाता है? नहीं, तोका गजवा चाहे? गांजा चाहत रहा अरे तनिका भैया। बम परवीन बम बाटन, जा देखा तनिके उनके लगे मिल जाए। परवीन बम बाटन है? हाँ, परवीन बम बाटन। आई परवीन बम के तनी देखावा भैया। बोल बम, बोल बम, बोल। अरे भोलेनाथ की नाई कतहु तो दो दनकाए होइहीं। दनकाए होइहीं? हाँ। ओहो हो हो, बोल बम बोल। इहै बाटन का परवीन? बोल बम। अरे का परवीन भैया? अरे साहब बोला महाराज। अरे तोहाँ घेरत रहे भैया, आज 4 दिन से हम निकरा बाटी है। हाँ। गोड़े के एकदम जान लग कुल जितना चाम कुल कट चुका बे। कुछ ना। न कतौ बम गांजा मिला, न बम के कतौ मिलबई केहन कर को पानी भोलेनाथ को प्रसाद लीजिए महाराज जी। अरे यही विधत हम बन्ना परेशान बाटी बम। महाराज जी लीजिए। अरे पहले धरे दे हमार कांवर, हमार कांवर पहले धरे दे। तकलीफ दूर होइ जाए बम। एकदम महाराज जी। शंकर भगवान खुश होइ जाई। एकदम। रच के पिए, रच के दुई फूंक पी ले भैया। चला हो। हर हर महादेव। जय बम, हर हर महादेव, शंकर भगवान खुश होइ गए हैं आज कंवरिया। अच्छा, ई बतावा बम, हाँ। कंवरिया वाले इतना कुल जात रहन है, हाँ। कौनो हमसे मिले नहीं आए कंवरिया। हमार देखा जला अड़ाई ने हम गंगा माई वहाँ इलाहाबाद से भरे है, ये है। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। ले ले, ले ले, तकलीफ ना होई डोले में। ला बम तोहूँ पी ले, अब संगे संगे तोहूँ चले। चला। चला मारकंडे धाम भौरी चोखा लागे। हाँ। हाँ, भौरी चोखा लागे, वहीं खाई जाए तान के। और का? खाए हुए के बाद तब आई जाए। अब आए के बाद भंडारा बड़ा हैवी करे के बा है। हाँ। भंडारा करे के बाटे है, गुलू वलू के न्योता ना देब, न बिंदु के न्योता देब। हाँ। कल्लू के तोहार मन कहे दे दिए, तोहार साथी फाथी एहन है। हाँ। अब हाँ दुकानदार जौन ठे नाई लाल मनी है, हाँ। उन्हों न्योता दे दिए भैया। अच्छा। कहाँ से राशन पाती देते हैं, उधार बाढ़ी, उधार बाढ़ी राशन पाती देते हैं भैया जाना। हाँ। उन्हें की रसनवा फसनवा आए भंडारवा में नहीं, कहाँ हमरे तो है, हाँ, आटे। सही कहे। हम तो बम तो ही परेशान ही, सही ही पिए हम परेशान ही है। उनका न्योता दे दिए, कल्लू दे दिए, इन्हें दोनों जिंदी है, हाँ। फारूक जिंदी है।